जिंदगी जो ऊबि गया बा मर्दे। अब का करा जाए भैया, ये मन कहा था कहूँ बूड़ धँसा जाए, कटि मरि जावा जाए। उहे हमहूँ चाहे तो भैया, अब कुछ बचा नाहीं बा। अब भगवान के कौनो मिनती करो भैया, हाँ, और मनाओ दनाओ कि मौत दइ दिए, वो ठीक है। हे भगवान। हे भगवान, हम लोग का जिंदगी से ऊब गया है, उठा लेते तो ठीक रहा। हाँ, उहे हम लोग चाहते। हम भगवानपुर से हैं। क्यों महाराज? भगवान का तुमने कहा कि भगवान उठा लो हमको। तो हमने यमराज भैया हुए हैं। भगवान ने भेजा हमको, तुम लोगों को माफ कर दीजिए, गलती निकल गया मुँह से। नहीं महाराज, गलती से हमरे सब हुआ लगा है, गलती। तो जी, हम लोग कटाई करे से मनावा जाता है, आप जावा जाए, हम लोग को गलती जानते हो, वहाँ से हम पैदल आते हैं, कोई गाड़ी घोड़ा नहीं है, तब बगैर मारे जाऊंगा नहीं। नहीं, माफ कर नहीं, दीजिए। यहाँ से भाड़ा करावा नहीं मिल अब दोबारा नाम ना लिया। चलो, ठीक है। जाओ, छोड़ दे रहा हूँ अब की बार। हाँ, जाओ। ऐसा गलती मत करना कभी। माफ कीजिए। बड़ा सोचान है भैया, का बात है? अरे, अकिल नाहीं काम करता, रुपया पैसा है नहीं मर्दे। हाँ। तो होली आइ गवा, वहाँ कैसे बिना पैसा के रंग लागी यार? हाँ, सही बात कहा तो भैया। एक आइडिया बताई। बताओ भी। एक आइडिया हमरे दिमाग के पाए के बताई, तो का करा जाए भैया? ठीक ठाक बताओ, नहीं मार फोड़ आ रहा हूँ। भैया, एक बात बताई। हाँ। चलो, हमरे सब भीख मांग यार। कौन ना सर? आज बड़ दोस्त बाय, मैंने कुछ नहीं हटाड़ बा, देखा था, ये भीख दे हम लोग को। हाँ भैया, वो जो विकलांग फिकलांग रही, उहे पाई। सब का? कौनो आइडिया बताओ भैया। एक आइडिया हमरे पास बा। बताओ भैया, बताओ। पैसा जौन थैलिया उलिया भर जावा कर। भर जाई? हाँ, बताओ। तो एक घंटा में भर जाई मर्दे। बताओ भैया, आइडिया चलो, बताओ। चोरी की जाए। वाह यार, नहीं के चोरी करबो, जैसे होलिया में नाहीं रंग से देहिया लाल होइ जात है, हाँ। वैसे देहिया लाल होइ जाए, मार के कुल कइ दिया है। ये यार तो यार काम गड़बड़ा ये, तब का की जाए? तब भैया, उसको दूसर माइंड लगा यार। एक काम करो। हाँ। चलो, हम दरोगा बन जाए, तू बन जाओ हवलदार। हाँ, पैसवा तो होइ जाई। अब होली बढ़िया से खेला जाई। हाँ। तो का की जाए? चलो, लगाई दीन जाए भैया। लेकिन पीछे ना हटे हो। नहीं, हम पीछे हटब। और सुनो। हाँ। कोनो वीआईपी अगर आ जाए ना, हाँ। तो ऐसे हाथ ऐसे कर लो। हाँ, वो का जाए दी। जाए दियो। हाँ। हाँ, नहीं, कोनो नेता मंत्री अगर पहचान रही ना, तो खलरवा निकलवा ली। हाँ। हाँ, ओका जाने रहो। और जौन फ्रॉड होइहैं, वो नहीं खाली वसूला जाए। फ्रॉड वैसे दिखाए पड़त है, डिंग डांग, बाल झाड़त और चश्मा लगाए आवत है, जानते हो? हाँ, हाँ, सही कहो, हाँ, सही। शुरू कर दीन जाए, ये धंधा शुरू कर लुच्चा लफंगा ऐसे चलत है, जानते हो? हाँ। चलो, कहूँ लगावा जाए सड़की पे। हाँ, ये बात, हाँ, सही बात। ध्यान में राख्यो, वीआईपी आदमी छुएओ ना। हाँ। हाँ। नहीं भैया, उन्हें जाए ठीक ठाक पहले बात, देखा छुएओ ना। हाँ, उन्हें जाए दी। हाँ, चलो। चलो, चली। यहाँ ठीक नहीं है। हाँ, बहुत बढ़िया जगह रुकाओ तुरंत। हाँ, बस, चढ़ा के हाँ। हाँ, बढ़िया अरे, जगह। कोनो और बात, लुच्चा लफंगा, डिंग डांग करत। हाँ, वो ऐसे नहीं रुका, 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 चलो जाई। ए, रुक, रुक, रुक। गाड़ी, गाड़ी। रुक, गाड़ी बंद कर। साहब खड़ा है इतना। गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर। कौन ये गाड़ी चलाओ? ई डिंग डांग करत हो, नागिन डांस करत हो का? नहीं। हाँ, ये बताओ, उम्र तोहार कितना है? 15 साल। 15 साल। और तू गाड़ी नहीं, रोडे पे चलता हो, जब एक्सीडेंट कर देता, लाइसेंस है? लेकिन 15 कहाँ लाइसेंस बनी यार? चलो, 100 रुपया निकालो। नहीं है? और ना, 15 है, दे दे, 15 है। मार गाड़ी में एक डंडा तो मुखिया बा। 15 दे, 15 दे, 15 दे। 15 धरे है? कितना धरे है? 15 रुपया दे। निकाल, निकाल, रुपया निकाल। ना है साहब। वो तो रुपया नहीं है। बड़ा हाई फाई ना है। गाड़ी ही खड़ी कर। गाड़ी खड़ा करो। ये तो साहब कंगाल बा लागत है हो। जाए दिन जा। अरे, 10 रुपया धरे है। डरवाओ पहले क्या दिए? 10, 10, 10। मार तो चार लाठी का। अरे मार, गाड़ी चार लाठी मार तो। ना मारा रे। ला, रुपया निकाल, रुपया निकाल, 10 दे, 10 दे, 10 दे, 10 दे, दे। निकाल। नहीं है। अरे देख, कौन जमीन होई? ला, 10 दे। कहाँ, कहाँ जेब लगवाए? हाँ? ना है साहब। 10 ही दे। ना है। जा, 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 सारे हम लोग ज्यादा बैठा दे। जा, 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 निकल जा। दिखाना पड़े यहाँ। जा, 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 जा। नमस्ते सर। सारे हम लोग बड़ा भिखारी हैं हो। अरे सर, तो कुछ मिला ना है। देहात में ना लगाओ, शहर में लगाओ, गड़बड़ाई है। हाँ। देहात में लगा, बाहर होगा हम लोग। 10 रुपया मांगे। तो कुर्सी पैसा ना रहत मर्दे, हम लोग यहाँ देहात में ना लगाओ। 10 रुपया ना देता। बताओ है। तो ठीक है। अच्छा, आई तो फिर और आगे हाँ, ध्यान दियो। आवत है कि साइकिलिया हुआ है। हाँ, हाँ। रुकाओ, नहीं रुका, रुकाओ, पैसे दे। पैसे मतलब ए, रुक, रुक, रुक। रुको। रुक, रुक, रुक। का हो गया साहब, का हो गया? ए, पीछे बत्ती ना हिलता। अगो लाइट नहीं लगवा है। साहब, लाइट तूर देना। हाँ? लड़के तोड़ दे। लड़को तोड़ दी ना? अरे तो हम लोग कौन जिम्मेदारी ले है? तो लड़को तोड़ दिया है तो। तालम चाबी नहीं है का? कौन है? तालवा हड्डी चोरा ला है का? चोरा नहीं, अपन नहीं हो। घरा बा चबिया। अरे तो तलवा पूरा लागत बा। नहीं, चबिया घरा बा जी। 1000 निकालो। साहब, का करिए, आपको पैसा नहीं है। साहब, देखो, ई का चले दिखावा था? ई का हो? मार, मार तो चल लाठी। नहीं। और गड़िया मार चल लाठी। पैसा ला, पैसा, पैसा दिखा, पैसा, चला कट गया, पैसा ला। ई का तो हो? साहब, आपको पैसा नहीं है। अरे यार, हमें अरे साले, तू हमको चूतिया समझ रहा है क्या? यह क्यों गांड मूड़ खजुआ रहा है खड़ा होकर? नहीं साहब, आपको पैसा नहीं है। अब सर, चूतिया भी है यार। ये लग रहा है साला जा रहा है दांत का दवाई आने। हाँ, बस वो जात रहे, हम कहीं जाए उधार बाढ़ी ले ली। उधार बाढ़ी? अरे, बिना पैसे दवाई मिलत है? अरे साहब, बहुत मजा आवत। जा, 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 यहाँ से जा, जा। बहुत मजा आवत बा साहब। सर, इसको भिजवा दे, सर, सर, इसको भिजवा दे। चार लाठी मारो, कम से कम पैसा ना मार तो खाई ले, जा। बहुत मजा आवत है साहब। मारो ना, देखो, पीछे से निकाल, पीछे से निकाल, अरे यार, पैसा। मार तो है। पीछे बहुत, बहुत जोर लागत है। अच्छा, निकल, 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 निकल। निकलो, जाओ से। निकल, निकल, निकल। अरे, ये खजलिया आ जाते हो। ये सर। रुको ना, रुको। ए! रुको, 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 रुको। रुको, अरे, बिरग ना है। और तलवा ना है भाई। तलवा है। बिरग ठीक कराया हो? क्यों एक्सीडेंट करो तो? एक्सीडेंट हुई तो 500 रुपया ना। लाओ, तो 500 500, 5 रुपया ना है, 500 कहाँ दे दी तू, हैं? निकल, निकल। ये मिल रहा है सर जी, अरे, कुछ तो हो यार, 10-20। 5 रुपये नहीं है, जहर खाने के लिए। निकल, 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 निकल। अरे तो यार, जहर थोड़ी निकल, निकल, नहीं, जहर खाने के लिए है ही नहीं, तो दूंगा आपको कहाँ से? सर, भगाइए इसको, इसके पास जाओ, जाओ, जाओ। अरे, एक से एक गरीब आ रहे हैं यहाँ पर। इधर आ जाओ, इधर। कुछ बहुत दिया तो नहीं साहब। लगे तो कुछ ना मिली, होली दिवाली कुछ ना होई। हाँ। ए, ये आ गया। रुको, रुको, रुको। ए, रुक। लाइसेंस है? हम लाइसेंस के जरूरत नहीं बा हमें। हाँ। हम बगैर लाइसेंस के चलीला। मने स्टेट हो तू? ए, स्टेट का थाना पुलिस हमरे जेब में रहेला। मने कितना बड़ा तार जेब हो गया, दरिया हो गया, बता तार जेब। दिखाई? दिखाई? मोबाइल में दिखा, दिखा। अरे सांसद जी का फोन लगावत बानी। लगाओ, फोन लगाओ। हाँ, बात करा। हाँ। हेलो, अरे सांसद जी, अरे तू दरोगा रोक लेले बा राही में, इधर बात कर लीन जा। हेलो, ले, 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 बात करा। ए दरोगा। जाए दो, नहीं बवाल कर। जा, जा, बात हो गई, बात हो गई, जा। चली तब? हाँ, जा। देख लेला तू लोग। हाँ, देख लेली, जा। ए, कहत रहनी हमरा न रोका। जा, जा, बात हो। परेशानी में पड़ जाइबा। ना, ना, रुको, रुको, पैसा लेके जाए के बा। लाओ, निकालो। अब लेके जाए के बा? लाइसेंस वाइसेंस ना है, निकालो, पैसा निकालो। हाँ, बड़े साहब की बात, हम तो अकेले बतवा लिए हैं ना। हाँ, इसे बात। ना, 500 रुपया दे तो फिर जाए का। अरे तो करवावत है। तू सांसद जी से बात कैला, करा। लाओ, पहले पैसा निकालो, 500 रुपया निकालो। ना डीएल है, ना गाड़ी कागज है। कुछ नहीं है हमरे पास, ना कागज है, ना लाइसेंस है, ना डीएल है, कुछ भी नहीं है। मैं पहले ना नियम कानून नहीं है। कुछ नहीं है। तो 500 लाओ, 500 लाओ। अच्छा, पहले सांसद जी से बात कैला, तो ओकरे बाद लगाओ, लगाओ, फोन लगाओ, जरा थोड़ी है। लगाओ, लगाओ। सब नियम कानून के तहत होत बा, ऐसे थोड़ी है। हेलो। हाँ। अरे सांसद जी। हाँ, बोलो ना। हमें रास्ता में चौराहा रोक ले। अच्छा, अच्छा। का भा? अरे गाड़ी का कागज और लाइसेंस और पेपर सब मांगत बा। तनी बात करावा जा। अच्छा, 1 मिनट बात करावत हूँ। इधर बात करा। ठीक दिया। बतवा अपना बतवा, हम काहे बतवाई भाई? अरे बात करे तैयार ना बा। तनी दिया फोन हमा। ठीक बा। अरे ले दरोगा बात करा। तनी दिया। कहाँ भाग गए हो दरोगा? हाँ? अरे साला कहाँ भाग गए? नकली दरोगा रहल का हो? बड़ा गड़बड़ हो गई। साला लोग के हम जानत रहन कि नकली है। सांसद जी के नाम सुना तो हवा खराब हो गई, भाग गई। चलो ठीक बा, जाए जा। जुगाड़ लाग नहीं, अब का करें? कुल अकेले फेल हो गया। हाँ? इहू गाँव में उहू कोनो को रुपया ना दिए, किसान से फोन लगाए दिए। अरे, कहो भाग लेने गए। हाँ, नहीं तो भैया, देहिया तूरी। अब कौनो माइंड बताओ भैया। अब जिंदगी जो ऊ भी गया बा मर्दे। अब का करा जाए भैया, ये हम मन कहा था कहूँ बूढ़ धसा जाए, कटी मरी जावा जाए। वह हमहूँ चाहे तो भैया, अब कुछ बचा नहीं का भैया। हाँ। इहू नहीं कौनो कौनो अकिल ना लाग मर्दे, इतना कुल परेशानी उठावा के पूरे दरोगा बना के। अरे का कौनो अधिकारी नहीं जान पाए। अरे नहीं तो यहाँ लाल कह दिए। हाँ। ये पहले। अरे होली पहले फोन काट दिए भैया। सोचा है ये होली में कमाए के अपन मौज मारा जाए। हाँ। कुल चला खराब हो, जिंदगी से ऊ भी गवा गवा का होता है। हम तो ये कहते भैया, हाँ। हाथ जोड़ो, भगवान को मनाओ। हे भगवान। हे भगवान। जिंदगी से हम लोग ऊ भी गाय उठा ले तो ठीक रहा। ये भी ये हो। भगवान ने भेजा है हमको। यमराज हो महाराज। तुम लोगों को खत्म करने के लिए। यमराज हो भैया। यमराज का मुंशी हूँ मैं। अरे तो हमको माफ कर दीजिए। अरे उसे मुँह गलती से निकल गया मुँह से। नहीं तो मैं अब वापस नहीं जाऊंगा, हम तुम लोगों को खत्म करके ही जाऊंगा। अरे ऐसे मुँह से गलती से निकल गया, भगवान सुन लें का लागत है। अब महाराज छोड़ दो। आज के बाद हाँ। भगवान का नाम लेके फिर मत कहना कि हे भगवान उठा लो। ना कहा जी अब। क्योंकि हम बड़े मेहनत से आता हूँ, पैदल आता हूँ। अच्छा। समझो, वहाँ गाड़ी घोड़ा नहीं चलता है। ये महाराज छोड़ दो महाराज। चलो ठीक है। अब ये सदाई अब ये सदाई नहीं महाराज। कान पकड़ लो। कान पकड़ो। कान पकड़ अब ये गलती नहीं होगी। अब भुला भगवान का नाम नहीं लेन जाइए। देख रहे हो हथियार? नहीं महाराज, महाराज, छोड़ दिया, छोड़ दिया, हाथ जोड़ के। जाओ। कुछ नहीं महाराज। छोड़ दिया। माफ कर दिया, आज के बाद फिर ऐसा गलती मत करना। ना करम महाराज, जावा जाओ। भगवान का नाम लेके गलती हो जाए। खाली मेहनत करो। हाँ। मना, उतना धन्यवाद, आपके कुछ नहीं दिए। का बताई? चलो, कहूँ मेहनत मजदूरी करा जाए। हाँ भैया। और भगवान को मनाए कुछ हो जाए, हाँ। नहीं बा। वो नहीं सुन ली तो। चलो, आ चलिए।